देखत हो बहिनी लोगे, सुलाल बाबा मूड़े पे चढ़ि आए हैं और घाम ये तरह कस के होई गए है। अबहिन ललका दखिनहा के कौनो पता नाहीं है कि बनाए खाना लेके आए, हम्मे दिहे हुए। भिन्नहवे चाय दे दीन एक गिलासा और तई में भूजा दे दीन ना, वह खाए हम तब से परी हन, 10 बजे वाला है। इनाई के लिहा आई जिज्जी का आज पारन है, पारन मा पारन कइनी है। कलुआ, ये कलुआ, दहिजरे के पुतवा इहो नाहीं देखाए पात। बस बहुत बड़की मम्मी, बड़की मम्मी करी है, नहीं तो देखाए पात तो तनी चौराहा से समोसवा मंगवाए खाई लेते हैं तब तक। अरे बहिनी, हमरे पेटवा में जैसे भुडोल आवा है, भुडोल। कनवा में सोहे बाली, जूड़ा पे लगा के आली, चाल चलेली मत वाली, बगल वाली जान मारेली, बगल वाली जान मारेली। हाँ? ई तो जैसे कलुआ करेठवा दहिजरे के पुतवा गाइस है, करिकवा गाइस है हमरे। ए कलुआ, बहरवा निकार, कहाँ आइस रे? का बड़की अम्मा, हरदमे हरदम करेठवा करेठवा कहा करत हिउ? कभौ तो नीक से बोल लेवा करो। एक ठो बिटिया ही, ओका लाइन मारत है, मार करेठवा गोहराए के मार मारी, इंछल तक कई दिहु। का काम है बताओ बड़की अम्मा, हमें बहुत लेट होत है। हे, जा तो तनी चौराहवा से समोसा लियत आवत, 100-200 रुपया तुहाँ दीत है, ढेर कुल्ले समोसा लिहा आयो, हम तू खावा जाई। बिन तोरे माई वाई पता नाहीं है, का बड़ी हुई आप वो अथिन। ला बड़की अम्मा, लाओ, लाओ, 300 रुपया लाओ, एक झौआ समोसा मिली। 300 रुपया मा भैया? हाँ बड़की अम्मा, 300 मा। बड़की अम्मा से झूठे बोल के 300 रुपया ले लिया। फुलगेना रिसियान है, 200 के बड़की अम्मा के समोसा ले आई, 50 के फुलगेना के रिचार्ज कराई और 50 अपना जेबी में दे लिया। फूल उल लेके जाए खातिर, फुलगेना खातिर। ला बड़की अम्मा, हाली से, हमें बड़ा काम है, जाई हम लावे। अच्छा जाओ, हले लाओ। देखियो बहिनी, केतना महंगवारी है, एक झौआ समोसा के 300 रुपया ले लिहिन। बताओ ले हाल, का मनई खाए, कहाँ मनई जिए, कहाँ मनई मर जाए, का बताई दादा ई सरकार का हम। बड़की अम्मा, हलो देखो लिहा आयन। ललका दखिनहा, ज्यादा फुर्त तो भैया करेठऊ तू ही नहीं करेओ। हे लाओ लाओ, हाली हाली धर धर, चल खावा जाए, तहूँ चार समोसा खाई लिए, इससे ज्यादा नहीं। हाँ हाँ बड़की अम्मा, हाँ। केतना नीक लागत है समोसवा बहिनी, केतना नीक लागत है। ए बड़की अम्मा, देखियो राव ना चुआई दी, नहीं हम ना खाब। दहिजरे के पुतहु, चुआई देब राव, खाओ चाहे ना खाओ। तू खातिर मंगाइन कि अपना खातिर मंगाइन, 300 रुपया फूके हन। जिज्जी, ए जिज्जी, लायन खबा, तनी देर होई गवा, लायन, लायन जिज्जी, लायन। अब का होई दादा, अब का होई? चकचकवा जैसा अखिया लिहे दखिनहिया आवत है भतार काटी। ई तो बहिनी जोन में टोनावत है कि मनई के पेटवा झरत झरत यक हो जाए। अब का होई दादा, अब का होई? हाय मोरी बाप, समोसवा कहाँ लुकवाई? तनी एक दू ठो तो हुआ तो अचरवा में लुकवा देते, झौवा भर कहाँ लुकवाई कि तो झौवा के उपरा बैठ जाई। अरे बाप रे, ललकी आवा जात है, बस अब तो हम मर गए। अब हमार लेटरिंगिया में पूरा दिना रतिया बीती दादा। अब हम का करी बपई, बताओ, हमें का करी बहिनी लोगे? लेटरिंगिया में हमें जाए के पड़ी अब तो। हे बड़की अम्मा, अम्मा और चाची आई गई, अब का होई? भक करेठवा दहिजरे के पुतवा, तही वजह से कुल हुआ था, जो लेट लगाया हूँ। का भवा कल्लू, काहे रोवत हो? कुछो कहिन का बड़की जिज्जी, काहे रोवत हिस रे? बड़की जिज्जी, ई काहे तू आपन पिठिया वत्ते करे मुँह निहुराए का लुकवाए बैठी हो जिज्जी? काहे ललकी, तुहा का करे? हम चाहे कुछ चोराए बैठी, चाहे लुकवाए, तुहा वैसे का मतलब है, बताओ हमें। हे ललकी, तनी इधर आओ। देखो बड़की जिज्जी झौआ भर समोसा मंगवाए हईन। आई जिज्जी, का बात कह दिहु तू तो? अरे हाँ जिज्जी, फुरे। अच्छा हे ललका दखिनहा, ज्यादा टोनायु ना हम्मे और ज्यादा नजरियायु ना, जानी कि नहीं, तोहे लोग खातिर ना मंगाएन, अपना खातिर मंगाए हन। कल 9 दिन के नवराता भूखी रहन और लायक ना दिहु कुछ खाए पिए, तो का कर, झौआ भर समोसा ना मंगवाई ली, भूख लाग रहा पेटी में, का करी हम? अरे तो जिज्जी, हमरे दुई जनी तुमसे मांगे थोड़ी ना है, कही था कि मने एक झौआ खाए लेबू। देखो भैया, भतार काटी देखो, पुरबहिया कह दीस। जाने को यही नाटक के तो चकचकवा यस आँख लेके अब देखो आई समोसा बगलिया खड़ी हुई, सूंघी बैठ गई नजर आई। हाँ, हम एक झौआ खाई लेब, मने 9-9 दिन भूखी रहन, अब हमारे देहिया के हिसाब से हम 20 समोसा एक दिन तो खाई लेब, तो झौआ में कितना आवत होई? 100-200 समोसा होई, खाए न लेब, 9 दिन का भूखी है तो। अरे हाँ जीजी, खाई लेबू। इनाय कि एको दाई कह दे कि हम ललका खड़ी हन, या दू ठो चार पाँच ठो तहूँ खाई ले रे, पुरबहिया तहूँ खाई ले, ललकिया, राल चुई जात है, राल चुई जात है हमार। पर ये हमार जेठान, ये ना कहिए जीजी हमरे मोटकनो, घौलरनो, धौलरनो, पूरा समोसवा ढिकेल ले जइहें। अरे हाँ, हाँ माई, इनका बलियार ना हथिन। अरे पूरा दिना काम कइ के, कइ के, के इन्हें खवाए, खवाए हम बौरान पगलान जाइत है। और ये तनी चार ठो समोसा ना दे सकतीन कि दे दिए। मना खाते यस तो नाहीं, यस तो नाहीं कि इनके हगत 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 इनके चर्बी मोटको ढील होइ जाए। हे पुरबैया, ऊपरा देख, ऊपरा देख, का टनावत ही चकचिकवा यस आँख लिहे? अरे हम टनौते नाहीं, हमार समोसा देखा है, खावा है। तोरे यस हमरे हाँ माई नाहीं ओलियान हइन कि नौरतमवा के पारन करी तो लेल प्याज लहसुन वाला समोसा खाए डारत हू, अनर्थ करे डारत हू। तोरे 9 दिन भूखा रहे कौन फायदा, जकरे जीभियो पेटे कंट्रोल ना रहा है, ये मेर जकरे चटकवा बरा रहा है। काव कहियो है पुरबहा तू, तू ऐसे कच्चे चबाए जाब करर करर, तू हमें काव कह चटकवा बरा है? लागत तो ये है जिज्जी, नाहीं मनई भला प्याज लहसुन खाए के पारन करत है। पूछ लियो बहिनी लोग से, प्याज लहसुन खाए के पारन कीने का? आ बहिनी लोग, तो लोग प्याज लहसुन खाए के पारन कियो? अब देखो बड़की जिज्जी समोसा ले खाए थी। हाँ जिज्जी, प्याज लहसुन के पारन नाहीं करा जात जिज्जी। काटिन कहूँ का, भाग जा ऐसे, भाग जा। समोसा नाहीं दिहन खाए खाती, ये हमें नाहीं खातिन कि नाहीं देउ खाए खाती, प्याज लहसुन से पारन नाहीं, बड़की नानी बनी है। भाग ऐसे भाग। कुकुर यस दुराई थे, चली जा। दू, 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 दू। चलो ललका, चलो, बड़की जिज्जी का भात दोहई गवा। गुलाब जामुन बनाए रहन, दाल भात बनाए रहन, चली अपने लोग सब खाए लेवा जाए। चली, चल, चल ललकी, चल। ये अम्मा, ये अम्मा, हमहू चलब, हमहू खाब गुलाब जामुन। कइठऊ, तू तो अपने बड़की अम्मा के लंग से रहत हो, तो वहीं जाओ, समोसा खाओ, गुलाब जामुन नाहीं मिले खाए का। अच्छा चलो, कइठऊ, चलो खाए लियो। बड़ा मजा आइगा बड़की जिज्जी, सोचत है हमार गुलाब जामुन हाथ से निकल गए। बड़ा मजा आइगा, बड़ा मजा आइगा। हे, ई तो हम केतरी बड़ी गलती कइ दिहन। कुल मिली हमरे खातिर गुलाब जामुन बनावत रहिन, तब्बे लागत है एतरा लेट भवा। अरे, हे ललकी, हे दखिनहिया, रुक रे, रुक, रुक रे, रुक, हमें माफ कइ दे, रुक रे, रुक। हमार घाटा होइ गवा बहिनी लोग, हमार घाटा होइ गवा। नाही जिज्जी, अब तू आपन खा, कुकुर यस दूरे आए रहा ना, रुक, अब हम जाइत है बहिनी लोग, अब हम जाइत है। देखियो बहिनी,